हे आ जीजी, आज दुनो जनी के नजर ना लागे, बहुत सुंदर लागत हियो। अब बहिनी देखियो, सही सही ना नजर लगाए दिहे हो। अरे मजाक करी था, ना रिसियाई जाओ। हे बहिनी चंपा, कहिया आयु बहिनी? अरे भौजी, अबही तो हम जल्दिए गएन है, उहे जुगुर छल्ला आए रही तो आए नाई रहन वही बिचौ में हमहूँ, लेकिन तो हम चली गए रहन, वो अपने डिलीवरिया करती रुकी गए रही। तो कौनो विशेष बात रहा का बहिनी फिर आवे के परा? ये दादा, अब नैहरे आवे करती कौनो विशेष बात रही कि ये नई सलिया म दुई चार 10 दाई आवत, ऐसे चली आए होइहैं फिनू। नाही भौजी लोग, हमरे नंदी का हाई स्कूल का पेपर रहा, बोर्ड का परीक्षा, तो वह कहीं चलो भाभी तोहरे नैहरे से दइ ली, वहाँ से सेंटरवा नजदीक है। हम कहन चलो बहिनी। कहो जीजी, दुनो जनी काहे फूल खोंस लिहे ही बेलौजिया में गटैया के किनरवा किनरवा? अरे भली भई जानत हियो, एतना सुन्नर सुन्नर फूल वही कोल्हरवा के लगा फुलान रहा। बस ललका तूर के दुनो बेलौजी कोर खोंस लिही अपने गटई किनारे। अब वनही के देखी देखा हमहू खोंस लिहन। ई बाल्टी वाल्टी कहाँ लइके गए रहिउ जीजी? अरे भली भा उ बाल्टी ललका के हुआ लइके गवा गए रहा ना, कान के कहिस कि दतिया है के गन्ना पियरी जात है, तो ललका कहीं आ चली बाल्टी लइके रस लइ आवा जा, थोरेक सिरका धइ अब और थोरेक तुहे दे दे, थोरेक अपना पी लिहा जाई दही वही छोड़ी के। हम्मे नाई बोलायु जीजी, अच्छा जहूँ कहूँ फायदा के बात रहत है, वहाँ हम्मे नाई पूछतिउ दुनो जनी। देखियो जीजी, इनका इहे मेर बात रहत है। अब भली भा कहूँ ढिढोरा पीट के कौनो बात सुने मिलत है, ऐसा हवा हवा में ई भकी दतिया है के गन्ना पियर जात है आज कोल्हरवा पर, बस अचक्के हमें पलान बना। हाँ, अब इन्हें चक्के में क्यों हेरे लागे? आ दादा ना बोलाओ। अच्छा छोड़ो ई कुल बात है, भौजी लोग जुगुर छल्ला के कुछ भय कि नाई अबही? आ जाओ बहिनी, जानी नाई पाई, बिटिया भय अपने घरे गई बनता वनता से। नाही, उहे डिलीवरिया वनका होबे रहा ना, ओसे पहिले हम चली गए रहन, तो नाई जानी पाएन भौजी। हे जीजी, कहो तो फोन लगाई जुगुर छल्ला बहिनी लगे। अरे कल्हिया मार्केट गए रही, अब बतइहे का का लिहन है। अरे भौजी लोग, वनके तो भौकलवे रहत है। हे हाँ हो, लगाओ लगाओ। अरे कल्हिया हमरे लोग फोन करे रहन तो कहा थी कि मार्केट जाई था। लगाओ हो दखिनहा भौजी, तनी मौज लिहा जाए। अच्छा क्यों जनी बोलेउ ना। हेलो, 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 हेलो। हाँ, कौन बोल रही है भाई? अरे बहिनी दखिनहा भौजी। बुझा रहो देसी कौआ मराठी बोल, कौन बोल रही है भाई? हेलो, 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 लागत है कटी गए। नहीं बहिनी दखिनहा भौजी, बोली तो है। हाँ भौजी, कुछ विशेष है का? अरे नाही बहिनी, कौनो विशेष नाई है, यह चंपा बहिनी आही। ये दादा, अबहीं गए रही फिर चली आई। ये हमेर नाई नैहर कई जात दौरी दौरी। आ नाही बहिनी, कान का बोला, स्कूल हाई का पेपर है, 10वां पढ़त ही इनका नंदी, तो सेंटरवा इनके यहाँ से नजदीक बा, तो यही नते अपने नंदी का लई आही। अच्छा। और बहिनी कहो हाल चाल, लाला अच्छे ही? हाँ, हाँ, लाला अच्छे ही। और भौजी लोग, तोहरे लोग अच्छे हयू? हाँ बहिनी, हमरे लोग अच्छे हई। अरे, तू ही चंपा खाली हो का हो भौजी? हे बहिनी, बताएन लागत है, सुनियो नाई, बड़की जिज्जी ही, ललका जिज्जी हई, चंपा बहिनी हई, हम हई। हे दखिनहा हे, अरे पूछो का करत रहियो? का करत रहियो बहिनी? अरे भौजी, हम मार्केट से आए रहन ना, तो वह कुल सर सामान सेट करत रहन। अरे भौजी, पूछो काव काव लाहियो? काव काव लाहियो बहिनी? अरे भौजी, बहुत महंगे कंपनी के सामान ला हई। बहिनी करती ला हई बेबी जवासीन का क्रीम, पाउडर और साबुन, तेल। या बहिनी, सवा महीना के बिटिया के साबुन लगइबू? अखिया में लागी बहिनी। जाओ भौजी, अरे बेबी जवासीन के साबुन हुआ, आँखी में नाई लागी। हे मोरी मैया, हे दखिनहा पूछो और का का लाहियो? और का का लाहियो बहिनी? अरे टप ला हई नहाए करती, वहीं झपिलाए झपिलाए नहाई। अ हिंगिज ला हई, वहीं पेशाब करी तो पेशबवा सुखी। हो देखो, हंगीज का हिंगीज कहत ही। अपना करती नाई कुछ लिहो बहिनी? अरे अपना पिए करती बौमेन कमा पलान लिहन है। हो देखो, उमेन कॉम्प्लान का कहत ही बोम्मेन कॉम्प्लान। ये बहिनी, एकर मतलब नाई समझेनी, का हुआ जौन कहत हिउ? अरे बोम्मेन माने औरत मेहरारू, अउ कॉम्प्लान पिए तो ताकत आवत दूधे में मिलाई का। ये हमार बहिनी, एतने नीके घरे तू परि गयू आए। अरे दखिनहा भौजी, जानत ही, एक ठो थर्मस लिहन है बिटियावा करती, अउर हल्का सा गुनगुना दुधवा गरमाई के वही में भरी के धई देबो, दिन भर उल्दी उल्दी पियावो। मिला टेन कंपनी के थर्मस हुआ, गरमाई रही। आ, ही बहिनी, तो बहुत महंग आवत होई ना? अरे बीसन हजार रुपया बूढ़ा हमरे फूंकि डारी। हे बहिनी, का करे फूंकि डारी कहत हो रे? अपने नतनी के बारे में खर्चा करी है, पैसा वाली है बहिनी, तो नाई खलत है खर्चा करत। हमरे लोग का बूढ़ा उढ़ा तो कुछ न करे रही। हाँ तो है भौजी। और छक्कवे आए रहे बहिनी, हिजड़वे, हिजड़वे? अरे भौजी, नाई जानियो, जैसे आएन वही के दूसरही दिना कुल आई गए फाटी पर, नंबरवा हमार लाई नाई लिहे रहे फोन नंबरवा। हाँ, हाँ बहिनी। अरे कुल मिला साड़ी लिहिन, पैसा लिहिन, बर्तन लिहिन, अरे दादा पूछो न काव काव लिहिन कुल। अच्छा चलो बहिनी, कौनो बात तो नाई है, हिजड़ा के आशीर्वाद कहाँ मिलत है। हाँ तो भौजी उ है। अच्छा बहिनी रखी? अरे काहे भौजी, बतुआओ बतुआओ। अरे बहिनी के जाने तुहा काम हुआ कुछ, छोट लड़िका है आगे। ना ना भौजी, अरे दादा हमें कहाँ से इतना काम रही? काम तो तोहरे लोग का दुनिया भर रहत है, खेतौ देखो, गइयो भैंस देखो, घरौ देखो, ये मरी मैया, तोहरे लोग का तो वरात नाई काम। हाँ बहिनी, सही कहियो। अरे कहाँ चंपा ही, तनिक भर बात कराओ तो भौजी। बताओ ले हाल जिज्जी, मने आज इनका ई दशा ना होत तब तो ये और ना रहाई देती और ऐंठत चलती। हाँ दादा, उहे तो सोची सोची बौराइत है दादा। अरे अब ये हमार मजा लेबे ही, देखो तनी इनके। अरे कहाँ रहि गयू हो दखिनहा भौजी, तनी चंपा से बतिया कराओई। हाँ, हाँ बहिनी, कराइत है। हेलो, हैंड फ्री कइ दी है, ऐसे मुँह लगा है, बोलो। Hello, hello. हाँ चंपा, कहो हाल चाल। अरे हम ठीक है, तू आपन बताओ। हमरो ठीक है यार। यार। अरे कहो अपने हस्बैंड का हाल चाल हो। अरे वो ऑफिस में है, तू कहो अपने हस्बैंड का हाल चाल, वो तो घर ही रहत हैं। अरे नाही, काहे घर ही रहत हैं, जिए खाए कत्ती कुछ न कुछ करही के परी। ऐसन मजेदार बात कहियो कि हंसी लाग गए। ऐसन कहत हूँ जान पर चपरासी होई गए कहूँ बेचारू। अरे हम तो कही थे वक्त क्या ना कराता है, चपरसिया का नौकरी मिल जाए जमाना में बड़ी बात है। अब भागो दादा, तू तो जौन मेर बात करत हियो। सही कही थे हो। यहाँ देखत ही पढ़ लिख के ग्रेजुएशन करे रहन, कुछ पायन? कहूँ चपरसिये बन जाए तो नीक रहा, बैंक वैंक में, स्कूल स्कूल में। आ दादा, तब तो हमरे ठीक है, नाई कौनो डिग्री है तो सुखी तो है। अरे तो तहार नसीब ठीक है, हमार नाई न उतना ठीक है। अच्छा ठीक है चंपा ना, हम जात हई, हमार बिटिया जागी गए। जाई तनिक भर गटैया वटैया के लगा जवासीन का पाउडर लगाई दी। अच्छा जाओ जाओ। ये मोरी मैया, जवासीन का पाउडर। इहे हुए नोखे में देखे के पावत ही कुल चीज। अब भागो दादा, कुछ ना पावत ही हो। पूछो दखिनहा से, हमरे लोग कुल सुने है, वन कैसे फोने पर बात करत सुना गा है। अपने बूढ़ा से रोवत रही रोना। सही हो भौजी लोग, तो मने का झूठा है? तू जानत ही कि खाली बड़ाइये करे जानत ही, रंगे हाथ पकड़ा गा है। हे, हम जानी कि खाली ऐसे भौकलवे मारत ही बड़ाइये, हम का जानी कि रंगे हाथ पकड़ गई झूठ बोलत फोने पर। कहो जिज्जी, अरे मने हमहू ललका जिज्जी मन दिलवा के पिछवा खड़ी होई के पूरी ही बतिया सुनिया रहेन। और बहिनी इतना दुख जे का है तेकर इतना बड़ाई सुनो दादा। अरे देखियो चाहे एक दिन दूध का दूध पानी के पानी हुई। हाँ भौजी, बात तू कहियो सही, यह हमरो मन में चलत है। आ दादा, इतना बड़ा अपन गाँव है, कौनो बिटिया ई मेर नाई भौकाल मरती नहीं। आ नाही दादा, केहू नाई। कहो जिज्जी, अच्छा छोड़ो ई कुल बात। मने गए रहियो गन्ना के रस आने कोल्हारिया पर तो इतना नीक नीक साड़ी पहिन लिहू दोनों जनिया। आ जा भली भकाव कर रे हयू। ई बताओ, जब गाँव से चार परग लम्बे जाए के रहे तो ना पहिन ले सुतार तनी? हैं, वैसे हरदम वही साड़ी में रहा जात है, घरेलू साड़ी में। आ नाही भौजी, नीक करा गई से पहिन लिया करो आप लोग जब दूरे जाओ कहूँ। अरे जिज्जी, वैसा कही दिहन है, रिसियाओ उसियाओ ना दादा। आ नाही हो, का रिसियाब, कौनो लाठी मारत हियो? चलो बहिनी अपने अपने घरे दादा, जुगुर छल्ला बहिनी का बात दादा भुलात नहीं हो। रसरी जरि जा, ऐठन नाई टूटी, उहे वाली हाल है।